मलकिन, ओ मलकिन, ई काहे लेटी हो भैया? का होइगा? आय? हाल बहुत बेहाल है मलकिन के तोहरे। बुखार उखार नहीं चढ़ा, का होइगा है? का भवा? अरे, बहुत हालत खराब है। अरे, उठाओ। अरे, उठाओ, अच्छा, उठाओ, अरे, दम नाई है। अरे, दादा। आहा। का भवा? बतिया बताइहो। का भा है? उठे, उठे, दम नाई है। हम जानी थे का भा है, भूखी हो, तो वो भाई है, ये है, तो बताइहो कुछ है। तू ना जानत हो, उतने वक्त भूखी हैं हम। हाँ, भूखी हो मानी थन। तो कुछ खाए पियो ना सवेर से? का खाना है? देखत ना है, झुराए कांटा होइ गइन बिल्कुल। झुरान तो करते, हाथी के पली हो, ओकर झुरान है। का? कुछ ना है, जना, हाँ, बहुत झुरान है, बिचरा में बहुत झुराई गई। हाँ, बहुत झुराई गए ना, टोला मोहल्ला से जे देखो ते कहत है, आए बतिया। हाँ, सभे कहत है, आए बतिया। खाए भाई हो। कि तू बहुत झुराई गई, बहुत झुराई गई हो। तो वो खाई पीत ना है, बहुत झुराई गए है। हाँ, देखत ना तो हो? देखने लागत है। हाँ। देखने लागत कितना झुरान है। बहुत झुराए गए। देखे में लागत है भाई। तुमने सवेरे से कुछ सवेरे ना आएगा है अंदर। अब का गा है, का खान है? भाई, खान है। एक जन बड़का लोटवा है, हाँ। वह भर के दहू मंगान रहा, और पाव भर चीनी मंगान रहा, और पाव भर मखाना के लावा। वही बड़के लोटवा में कुल झलिके, और पी लिहन है। और 1 किलो सब केरवा लान, हाँ। हाँ, तो उ तो खाबे किहन। 1 किलो केरवा खायन। और आधा किलो उ ला रहा, का नाम है, अंगुरवा। आधा किलो अंगुरवा खायन रहा। और सिंगाड़ा का पिसान धरा रखा, थोड़े पूरी बना घिउ के खायन रहा। और सेबवा लान हतौन? हाँ, 1 किलो सेबवा जो लाए रहा। अरे तो उ तो सुबेरवे खाए ना, हाँ। 1 किलो सेबवा सुबेरवे वराई गा रहा। यही खवाई, का खाई हो बाप, घर कुलिया। अब का 1 किलो वो मंगाए ना, हाँ। का? अरे साबूदाना ओकर खिचड़ी बनाए खाए ना, हाँ। साबूदाना के। और का खान, यहाँ सब खाएन। अबे भूखी हो। अब बहुत का करी, भूख लाग है। कमजोर बहुत होइ गए। कमजोर तो होइ गए। हाँ। देखे में लागत है खात पियत हो नहीं, कमजोर कुछ तो ना है, बस यहाँ सब खाए, सारा दिन परी रह जाइत है और का खाइत है। परी रहो, परी रहो। का करी हो? तुमने कुछ विचार है और खाए वाए? अब वही का लाई हो, पैसा लागत है जब वो भर। अब आओ ले, 2-4 किलो धई दी। अब्बे लायो, कुछ जीवन अबियर होए तो अब्बे जायो, लायो, बाजार जायो। अच्छा, ये खवाई हमको खाई जाए तो छोड़िए लागत है। आ, का कहो? कुछ ना है, तने बहुत भुखान ही हो। हाँ, तो वह सब खायन है। अब संझा कहे वह मन कहत है कि फिर कहूँ ले आयो 1 किलो साबूदाना और 1 किलो अनार और 1 किलो मूंगफली दाना ले आयो। ना हो है तो मीठ खात खात जीव अकताएगा है। कुल फल रहत है तो वह मीठे रहत है। सब मीठे खात खात जरा अकताएगा है। तब कुछ नोनखार खाए मन कहता, 1 किलो साबूदाना ले आयो, 1 किलो मूंगफली दाना ले आयो। और वह तलिके, गेहुआ तक वह खाए ले, बस रात कट जाई, कोनो न करे। लागत है घर कुरिया बेचे के पड़ी भैया, इनके नवरता भूखे में रहे नहीं, यहाँ सब बेचे के पड़ी। एक बात मन पा आवत है मलकिन, कहो कही, कहो ना कही। अरे, अब जस तहार इच्छा होए तो। ये मन में आवत है कि अब अगले साल से हम रही, अब घर में दो जने हन, तो ये इनका रहे चाहिए जरूर। अब तू बहुत कष्ट सही हो, अब हम रह ले, हमार मन कहत है, अब अगले साल से हम रहबे, तू ना रहो। तू ना रह पाई हो। ये काहे? बड़ा कष्टदायक होत है, मुखी उखी रहब। चाहे इतना कष्टदायक होए, हमहू रहबे। नाहीं, तू ना रह पाई हो। रहबे तो होइए। नाहीं, तू ना रह पाई हो। रहबे। ई सारा सारा दिन ऐसे परी रही थे मुँह लपेटे, तू रह पाई हो या का? हाय रे बाप, अब घर कुरिया खाबे। का कहा? कुछू नाहीं कहना है, कहना नाहीं, हमहू रहबे। दादा मनो, भला यही कबाबे खाई मिलता तरह तरह। आई मनो हमें दादा, ई हमार सब छोरी के अपना खा गया है। का कहती हो? कुछ नाहीं कहित है कि तू देखो मर्द हो, तोका यार मजूरी धजूरी करे के वो चाहे जौन करे के पड़े। नहीं। हम रहब। नहीं, ना ये कुल कुछ नहीं। नहीं। अगले साल से सुनो, देखो, हम मेहरारू होई, हमार बात सुनो, हम मेहरारू होई, हमें घर में खाली वल्ली बैठी रहे रहत है। अपन बनाए खाए वल्ली बैठी हैं। तो हम तो रहबे, लेकिन तू ना रहो, काहे से तोका यहाँ मजूरी धजूरी करे रहा, कमाई ना लई हो, तो ये कुल तू लई हो कहाँ से? सेब, संतरा, फल फूल कहाँ से लई हो? तो अस है कि तू ना रहो, नहीं रहे दो। हमें बेचिहैं ना। ना? हाँ, ना, देखो, तू झुरान जात हो, तोहार मुँह सब लटका है, बिल्कुल हमसे सुखाई गा है, और तू अब ना रहो, हम पानी पी के रह लेबे, हम कुछ ना खाबे पीबे, हम पानी पी के रहबे। लेकिन अब हम रहबे अगले साल से। तू ना रही हो। तू ना रही हो। तू ना रही। तू ना रही हो। तू ना रही हो, हम रहबे अब। हम कैसे ना रही हो? बहुत हो चुका ना, अब तुका हम एहमे देखब ना जुबान। अब हम रहबे, हम। ई दादा मनो नीक नीक खाइत है, खूब झउआ झउआ, मनो खाए नाहीं देबे है। का कहत हो? तू ना रही हो। हम रहबे। तू ना रही हो। हम रहबे। हम कैसे ना रही हो? हम कैसे रहबे? हम कैसे ना रही हो? हम कैसे रहबे? कैसे ना रहो? नहीं, नहीं, हम रहबे। कैसे ना रहो? कैसे ना रहो? हम ना रहबे।